अम्मा, ओए अम्मा, अरे निकरो बहरवा, कहाँ हिउ? देखो वे तुहें कति का लेके आन है, देखो। आते अम्मा कहाँ ही नाहीं देखात ही? अरे आवत होइहैं, हमरे अम्मा नाहीं हुए, तोहरउ अम्मा हुए। जब अकेले हमार अम्मा रही तब रही, अउ अब साथे होइ गवा गए है, शादी कइ लीन गए है, तो अब तोहरउ अम्मा भई। ई ना कहो कि आपके अम्मा, तोहरउ अम्मा हुए, जैसे हमार अम्मा वैसे तोहरउ अम्मा। के हुए गोहरावत है? आई थन। अरे हा, भैया तू हो? आ ई के हुए भैया? अरे अम्मा, जेका खातिर तू परेशान रहे, उन्हें हम ले आन ही। तोहार पतुआ हुए, शादी कइ लान है। देखो नीक ही तोहार पतोहिया। तू अकेले परेशान रही, कहत रही खाना पानी बनाए में भैया बड़ा परेशानी परत है, तो हम कहें हम लिहा चली अम्मा के, हमरे आराम होइ जाए। अरे हमार पुतवा, तो बहुत नीक काम किहो हमार बच्चा। अरे हमार पतोहिया तो 100 हीरा में एक हीरा ही। अरे हमार पतवा बहुत नीक ही, बहुत सुंदर ही। लेकिन भैया एक बात है, कौनो झगड़ा बवाल वाला तो बात नाय है भैया। हमें बड़ा डर लागत है भैया, तू अकेले हव, हम सोचित हैं कि तोहार जिंदगी हंसी खुशी से बीते, कौनो झगड़ा बवाल ना हुए, कौनो कोर्ट कचहरी ना देखे पड़े। अरे नाही अम्मा, कौनो बात ना है। अरे हम शादी कइ के कोर्ट से लेके आन है, कौनो झगड़ा बवाल के बात ना है अम्मा, तू टेंशन न लियो। अम्मा गोड़ लागी थन। सदा सुहागन रहा हमार पुतऊ, हमार बच्चा सदा अमर रहो, बहुत खुश रहो हमार पुतऊ। जैसे आई वैसे नीके नीके रहो हमार बच्चा, हंसते खेलते जिंदगी बीते हमार पुतऊ। दूधो नहा पूतो फलो हमार बच्चा। अच्छा चलो भैया घर मा ले चलो, चलो हमरे पतोह घर मा ले चलो भैया, नहीं बे कोई न जिदियाए दी, इतना सुंदर हमार पतोह है बे, कोई न जिदियाए दी हमार बच्चा, घर मा ले चलो। चलो आओ, आओ, आओ हमरे साथे चलो घर मा, हमार अम्मा बोलावत ही। देखो हमार अम्मा कितना खुश होइ गई, हम कहत रहे हमार अम्मा तुहें देखते भरे में बड़ी खुश होइ जइहैं। कितना रात होइ गई, अबहीं ना आई लेट, कब से इंतजार करत हन, हमरे नींद लागे लागा, अबहीं ना आवत ही। मैडम, ओ मैडम, अरे जल्दी आओ, ई इंतजार करित है। अरे जानू, तू कितना रात कइ दिहु, कब से इंतजार करित है। तब का करी, तहार महतारी के काम है राती काती ई बनाए डाला, ऊ बनाए डाला, तो बनायन, तब कहीं सबका परसों खाओ, तो परसों खाओ, तो कहीं कुल ढाई उठाए दियो, खाए पी लियो, तब वल्लो, तब का करी, कुल करे बाजी रहन, देर होइ गवा। हमार तो जान पड़ते किस्मतिये फाट गा तोहरे घरे आन, दुनिया काम, दुनिया काम परत है। अब तो चूल्हा पे है तोहरे के खाना बनाए पड़त है, औरो परेशानी न गैस न वैस। अरे महतारी हुए पुरनिया ही, उनके बाती पे ना जाओ। मुँह वैसे ही बरबरान करत ही, उनके कौनो बाती पे ना जाओ, पुरान मनई हुए। ए जी, यहाँ बहुत मच्छर काटत हैं, हमरे तो नींदे ना आवत है, इतना मच्छर काटत है, पूरा रात बीता जात है। अब्बे तहार महतारी गोहरावे लगी हैं। अरे अखिया मून लियो बे, नींदिया आ जाई, सो जाओ, मच्छर उच्छर भाग जाए डर के मारा, मच्छर का करत है यहाँ। दुलहिन, ओ दुलहिन, दुलहिन, अरे उठाओ, सुबियर होइ गए, जाओ बाहर भीतर लौट आओ, उठाओ, ने उजियर होइ जाए तो कुल मनई आवे जाए लगी हैं। भैया, अरे दुलहिनिया गोहराए दियो भैया, सोए गए मना उठ गोहराए दियो, ले जाए लटरवाए ले बाहर भीतर, ने बे उजियर होइ जाए तो सब मनई आवे जाए लगी हैं। जानू, ए जानू, अरे उठो, अम्मा गोहरावत ही। का होए? ई जना टरेटर लगाए हैं, रात भर सोए नहीं मिलत है, मच्छर काटत है, ई जना बुढ़ाई टरेटर लगाए हैं। हम सुनी थे कि नाय बोले थे। दुलहिन, चलो बाहर भीतर लौट आ, हमार बच्चा ने उजियर हुए तो कुल मर्दे जाए लगे तो पहले जगह नाय मिली। हाय रे हमार बाप, ई बहिनी तू का पहिरे यू? हाय रे हमार दादा, अरे अब्बे गौवा के मनइवे देखिहैं तो कहिहैं उनके पतोहिया फलाने की कवन मियर ही काव पहिरे ही। हाय रे हमार बाप, अरे दुलहिन साड़ी पहिर लेव, नहीं नकुनवा हमार कट जाई, तनको इज्जतिया न रह जाई, सगर इज्जतिया माटी में रह जाई। अरे सासू माँ, ई नए मॉडल के हुआ, यह कुल अब सबे पहिरत है, साड़ी वाड़ी के पहिरत, साड़ी वाड़ी हमार जैसे जानते कि दमा निकल जाई, दम घुटे लागत है, हम ना पहिर पेबे साड़ी वाड़ी, हमें ई नीक, हमें यह पहिरे रह दियो। हाँ अम्मा, ठीक तो कहत ही, हम नए जमाना के आदमी हुए, तब नए नए फैशन में पहिरिहैं, पुराने जमाना वाला गवा समय कि साड़ी वाड़ी लपेट के रखो, घूंघट काढ़ के रखो। अब नए मॉडल में सब आएगे तो नए मॉडल वाला तो करिहैं। अरे अच्छा भैया, जवन कहो तवन ठीक है, हम का जानी, पहले जब मैं नहीं रहन तो पहले हम सब साड़ी पहनत रहन, घूंघट काढ़ के रखत रहन, सास ससुर के सामने, कोई सामने नाय मुंह खोलत रहन, तो वह जानी थन भैया। अब हम नए नए जमाना के सब आए हैं, तो अब नए नए करो, और का हम का जानी। तो ठीक है भैया, जाओ चले जाए, नहीं तनी बाहर भीतर घुमाए ले, जाओ तो तनी पल्ला टर्रा खोले, हम जे घुमाए ले दुलहिन का, तब आई तब काम धंधा करावा जाए। हाँ अम्मा ठीक है, जाओ हमहू जाइत हन। दुलहिन ले ले बोतल एक पनिया और चलो घुमाए ले खेतवा परिया। ई बताओ मम्मी, जब सरकार घर घर शौचालय बनवाए है, तो शौचालय जब बनत है, तो तू सोवत रही, कहाँ रही? तोरे शौचालय तुम्हें नहीं मिला रहा? ई बाहरे लेके जाबो हम्मे? अरे दुलहिन, जनते ही हो देहात के कहानी, शौचालय मिला है, बना है शौचालय, लेकिन अब का करी, बरखा बूनी दिन आएगा तो वही में कंडा लकड़ी धई देने धरा है। अब बरखा में कहाँ बहाए जाई? तो बाहर भीतर जाए से नहीं कुछ और बढ़िया रहा, तो संझा सुबह तनी खेते पाते टहर आओ। अब मनई तनी मिल जाए, तनी सबसे मुलाकात हो जात है, हाल चाल मिल जात है, गाँव के कोनो हाल चाल पता मिल जात है, केकरे घरे कौन झगड़ा भय, का भय, का नहीं, कुछ खोज खबर मिला करत है। और चार ठो तनी मनई मिलत है, तनी दिन कट जात है बढ़िया से नी। अच्छा, तो ई सुबेरे उठो, डब्बा लेके चलो, रास्ता नापो आए। सुबेरे उठ के मनई अपन काम धंधा करत है, तो तू ले जाए, तू रास्ता नापावत है। चलो रास्ता नापो हुआ, तमाम मनई आवे जाए, उठो बैठो वही में यहाँ। खने वो आवत है तब उठाओ, खने वो आवत है तब उठाओ। नहीं उठा बैठी लगाओ, और जौन शौचालय बना हमें तो कंडा लकड़ी भरा रहा। वाह रे बूढ़ा वाह।